अरे बिलानी, तुहका देर होत बाय त का हमें नाई देर होत बाय, हमें सुबेर होत बाय? भाई हमरे मोटकी चूल्हा नाई बारे बाय। हम कहे जाई हाली पनिया भरी लाई त वही लागे चूल्हवा बारे धरे चाहिए वही। हाँ। मोरी बूढ़ा, मोरी बूढ़ा, पहिले हमका पनिया भरे देतू, हमें बहुत देर होती बाय बूढ़ा, तू बाती नाई समझत यहाँ। अरे अगर देर होई जाए खाना बनावे तब टेरनिया छूटी जाए हमरे चलबेलिया के पापा के। टेरनिया छूटी जाए? मने सुखवा कहूँ परदेस जात बाय का? हाँ अम्मा हाँ, आज चमेलिया के पापा जात है बम्बई कमाए। रे बहिनी, कहिया आए और कहिया चला जात है? वहीं रहते ना का आधा महीना, आ कम से कम दुर्गा पूजावा तो देख लिए, ओकरे बाद जाबे करिहैं। हमार तो जिंदगी बाय कहो बहिनी। अरे नाही अम्मा, नाई रुकत है ना, हमहू तो कहत रहे दुर्गा पूजा वाले रहते, आपन रामलीला वामलीला देख लेते, तो वही लागे जाते। मुला जवन कमवा करत है जवन कंपनिया में, जवन बाबू साहेब बाटे, दौड़ दौड़ फोन करत है कि आवा हाली से, हाली से आवा, नहीं तो और केहू का तोहरे जगह पर रख लेबे तो फिर नौकरिये न दियबे। यही के ताई जात है, नहीं तो हमहू तो कहत रहे रुक जाते अबहीं दुई चार 15 झाड़ू आ जा। चला कौनो बात नाई ना बहिनी, जाए नीके नीके कमाए चार पैसा, चार पैसा कमइहैं अपने के ताई रहे। हाँ अम्मा, उहे तो। हाँ, भर ले बहिनी पनिया, भर ले, तहीं भर ले पहिले। रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, ओ पनिया बरसे, ओ पनिया बरसे टिकट गली जाई रे, रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे। अच्छा ए बूढ़ा, तुहका खराब ना लागे तो एक ठी बात ही कही। ए, कहा हो दखिनहा बहिनी, काव कहवइया हा? अरे बूढ़ा, इहे कहती है कि काहे ना तू बड़काऊ का भेज देती सहरवा कमाई का। देखत हू, गाँव के सब मर्द लोग जाए जाए बहरे परदेस कमात है, और केतना ढेर ढेर रुपया कमाई लियत है, घर दुआर सब बनवाई लियत है, खेत बारी खरीद लियत है, बढ़िया मनई बन जात है। और बड़काऊ का देखा तो वही घरहिन में रहत है, वही बड़की जिज्जी के साथ है। ना तो अपना ही कौनो काम करे, ना बड़की जिज्जी का कौनो काम करे दिए। अरे बूढ़ा, खराब लागत हुए तो बताई दिहु, मुला हम बतिया जवन कहत है तवन सही कहती है। अरे आखिर बहरवा जाते बड़काऊ, विदेशवा जाते, परदेसवा जाते, तो चारी पैसा कमाबे करते, चारी पैसा कमाते तो बचत, और तोहरन सबका कामे आवत। जानियो बूढ़ा, घरे के मर्द का घरहिन में बैठो कौनो नीक बात ना हुए कि घरहिन में घुसरा बैठा रहे, काम धाम ना करे कौनो। और ऐसे ही तो खेते बारी में कौनो काम नाई ना। अत हम देखी थी खेते बारी जवन टहली रहत है, तू ही करत है, तू ही जात है, तू ही संभारे यहाँ। और बड़काऊ तो खेतवा बारी एक नाई जाते, कुछ देखे भाले। आखिर काव करत है घरहिन रह के? हाँ हो दखिनहा दुलहिन, तू तो ठीक है कहती यहाँ। बनवरिया दहिजरा क पुतवा ना खेतवे बरिया जात है कौनो टहलिया करावे, और सब्जी उब्जी तोड़ी के लाई के धई दी थी, और इहो ना कहत कि लइके जाई बजरिया में बेची लाई, हमही बजारी में लइके जाई सब्जी बेचे तो बिकाए। जारी वजारी नाई करत है, वही घरहिन में घुसरा बैठा रहत है, वही के चक्कर में ई मोटकी कौनो टहली नाई करत। अरे त बूढ़ा काहे का भेज नाई देती बड़काऊ का दिल्ली बम्बई, या चाहे जौन परदेस भेज दिया, और ना हुआ तो हमरे चमेलिया के पापा के साथ भेज दिया, आज का टिकट बाई। चालू टिकट में चला जइहैं दुइनो जने। अबहीं ये सैती भीड़ उड़ बाय नाई ज्यादा। अरे हाँ हो दुलहिन, सही कहती यहाँ। कई बजे का बा टिकटवा तोहरे सब, कई बजे गड़िया बाटै? 2 बजे गड़िया बाय जानी बूढ़ा, 2 बजे के। हाली से ये खाना पीना बनाए के तैयार कई दी बस। और पैकिंग वैकिंग तो होइन का बाय, कली है, बस निखरे निखरे का बाय। अच्छा ये दखिनहा बहिनी, कहे रहे सुखवा का कि रुका रहे, हमरे बनवरिया को लेहे जाए। जाई हम हाली से तैयार करवाई दी बनवरिया का। हाँ, जाए परदेस दुई चार पैसा कमाए, यहाँ घरहिन में बैठे नाय मर्दई बाटे। हाँ तो और का बूढ़ा? मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया, चलिया, चलिया। ओ मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया, ओ, तू चलिया। का रे बनवरिया? का बाय माई, भुखान है का माई? खनवा दी परसी के, सब्जी पूड़ी बनी बाय। का रे बनवरिया दहिजरा क पुतवा, तैं हियाँ बैठ के खाना बनावत है? कहाँ गए मोटकी? हैं? मोटकी कहाँ गए? आ कहिया से तोहार ड्यूटी लागे खाना बनावे का? अरे माई, मोटकी के मूड़ पिरात रहा, त कहिस कि हमार बहुत जोर मूड़ पिरात बाटे, जाइत है आराम करे तिनची लेट के। त हम कहला हमहीं बनाई दी। और काव करबे करबा, और काव करबे करबा? खाना बनावा, झाड़ू पोछा लगावा, बर्तन माजा। हाँ, जब घरे में घुसरा बैठा रहबा त और काव करबा? खटिया बहिनी, मेहरारू चले वाला के सुआवे, आए बैठ के खाना बनावत हैं, चूल्हा फूंकत हैं। अरे त काव करी माई, काव करी? बतावत हई काव करा, हम बतावत हई। फट से तैयार होइ जा, कपड़ा वपड़ा पैक कइ लिया, आ सुखवा जात बाय बम्बई का, आ वही के साथे निकरी जा। आज एक टिकट बाटे, 2 बजे के गाड़ी बाय। खाना वाना तो बनिन गवा बाय, सब्जी पूड़ी। हाल से कपड़ा पैक कइ लिया, आ चला निकरा। हर महीना 10,000 रुपया हमरे खाता पे लगाए दिया कर्या, घरे के खर्चा बर्चा। अरे माई, अबहीं हम शहर नाय पहुँचे, त खर्चा मांगे लागे हमसे माई। अब कैसे ऐसे हम चला जाई? अबहीं कभो परदेस वरदेस गवे नाय है, कैसे रहब माई हम? ए सुखवा बाई ना, सुखवा कहिए से परदेस हमारा हाथ है। रूम वूम अपन खरीदे बाटे, वही के रूम में रहे, हम बात कइ लेहे हई, सब फिट कइ लेहे हई। बस तू तैयार होइ जा, ओकरे साथे निकल लिया। अपन किरावा भाड़ा दे दिया करे, और का? का बताई भाई, हमरे तो कुछ समझ में आवत नाई ना। का सोचत विचारत हा, फट से तैयार हुआ हाली। ये बजे गाड़ी बा, नहीं छूट जाए गाड़ियो। अच्छा ठीक बा माई, ठीक बा, तैयार हुअत हई। अच्छा तो चलत हई माई, नमस्ते, गोड़ धरी। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा, जा नीके नीके रहा और नीके नीके कमा खूब ढेर के पैसा। आ जाए त नाय मना कहत रहा माई, मुला तोरे कहे से जात हई परदेस कमाए। जा हो बेटवा जा, दुई चार पैसा कमाबा तोहरे कामे आए बेटवा। जा, कौनो चीज का टेंशन ना लिहा, आ टेम टेम से खाना पीना खावा किहा। ठीक बा माई, ठीक बा, नमस्ते एक बार फिर से। नमस्ते बेटवा, नमस्ते। हमारा नमस्ते बूढ़ा, हमारा नमस्ते। चला अब एक महीना बादे मुलाकात होए अपने सब के। तैं कहाँ जाती है रे मोटकी? अरे बूढ़ा, हमहू बम्बई जाती है चुलबुला के पापा के साथे। टकाऊ नहीं के, तुहका के कहिस बम्बई जाई का? केसे पूछी हो तू? ए अम्मा, हमा पूछे काऊ बाटे? आ चुलबुला के पापा अकेले जइहें बम्बई कमाई, आ के खाना वाना बनाई के देवन का? यही ताईं तो हम जाती है, कम से कम खाना वाना टेम से बनाई के देब, तब है तो कमावा करिहें बढ़िया मन लगाई के, तब है तो ढेर के पैसा कमइहें चुलबुला के पापा। अरे मोटका, तुहका जाए कौनो जरूरत ही नाहीं ना बम्बई। खाना पीना बनाए के खाए ले हमारे बेटवा, जैसे हियाँ बनावत रहा वैसे हुआँ ना बनाई पाए। न का मोटका को दिया खा के सब पहिर के तैयार भए हैं बम्बई जाए की ताईं। अरे अम्मा, का भवा अम्मा, नीक नाई लागती बाय सड़िया? मोटका, सड़िया त नीकिन लागती बाय। आ कल्ले में जाए के निखार के धई दिया कपड़ा लत्ता जवन तैयार भए यहाँ पहिर के चमचमौआ। जाए के नाई ना कहूँ। ए, जाए ना देती अम्मा, जाए दे। आ मोटकी रहे त खाना पीना बनाए, आ हम आपन टहल करबै। ए बनवरिया दहिजरक पुतवा, और केहू मर्द बाटे अपने गाँव में जवन मेहरारू के साथे लइके जात है परदेस कमाए? किया नहीं मोटका मारी कमाए वाली भई है, कमाए वाली मेहरारू। अरे अम्मा, हम कमाए नाई जाती है जानी अम्मा। अब तैयार भा है अम्मा, हमें जाए दिया चुलबुला के पापा के साथे। अपन 10-15 रोज रहबे, घूम टहल के चली आउब तऊ के। तो हम हुआँ रहै नाई जाती है, कमाई नाई जाती है। देखो, ज्यादा दिमाग ना चलावा, तुम्हें कहूँ नाई जाए के बाटे। नहीं, ये मोटका हमका चूतिया समझे हैं, इनका हम भेज दी परदेस, ये जाए के परदेस घूमे टहरे, यहाँ गाँव भरे के मेहरारू हमका ताना सुनावे कि हो देखा पतोहिया के भेजे हैं परदेस कमाए।